कहो, हमका लागत तू आज पहिल बार गाड़ी ले आया का? हाँ। तब है तो ये यार, हमरे इतनी गाड़ी है ना, इतनी गाड़ी है ना, चलवइये कम पड़ जाते हैं। सही में? और का यार, अब परसों के बात जाना, हम गए रहे यार लइके जो ना एक साथे तीन तीन गाड़ी लइके निकले रहे। चप्पल उप्पल। हाँ, हाँ। हाँ, यही सब की फैक्ट्री लगवा रखे हैं ना। भैया सब झूठ बोलता है, जानता है इनके बाप चोर हैं, नौ चोर हैं, जेल में बंद रहे हैं। अरे नहीं यार। हेलो, हाँ भाई, अरे यार, वो कहते हैं ना, जब तेरे भाई की चलती है तो दुनिया की जलती है। पहले अपन देख ले। अरे यार, कुछ नहीं, कोई पागल इंसान जा रहा है ना, वही है, भौंक रहा है यार। और सब ठीक है? नहीं यार, बहुत परेशान हो गया था ना, गाँव आया हूँ यहाँ पे। आप मेन चीज सब कमो नहीं करते हैं ना। अरे कुछ नहीं यार, मैं कह रहा हूँ ना, पागल इंसान है, वो डिस्टर्ब कर रहा है बार बार ना। और बताओ भाई, कुछ नहीं, जानते हो गाँव में कैसे कैसे लोग रहते हैं, यहाँ पे तो सब गंवार के गंवार ही हैं। तो ऐसी कुत्ता आदमी ना आया। अरे यार, कुछ नहीं यार, मुझे लगता है ना, वो थोड़ा मुझे दिमाग से पैदल लगता है। और पैदल आपन है। रुको भाई, 2 मिनट रुको, मैं बात करता हूँ आपसे। ए भैया, पहले हियाँ आवा। हाँ भैया। तू क्या है भाई, बार बार जोन बीचे मा टांग अड़ाए देता है? असल में यार, एक जने दोस्त रहे ना, उल्टा सीधा बोलते नहीं कहत रहे। उल्टा सीधा जोन है तो देखता ही हम अपने दोस्त से बतलाते, कितना इम्पोर्टेंट बात चलती है, तोका पता है? ना यार, तोका ना देखे, मेन चीज ना, व्यस्त अपने मोबाइलिया में रहे ना। व्यस्त अपने मोबाइलिया में रहे। अब चला जा जोन है, हमका डिस्टर्ब ना करा, बात कर ले गया। कौन जरूरत है तोका डिस्टर्ब कर, कौन काम है? अरे यार, हमका तू नया लागत है गाँव में। नया तो हमको तू लागत है यार। अरे हाँ, हम हियाँ ना रहित ना, वही। जाओ यार तुम। कहाँ, कहाँ? अरे यार, घर जाओ भैया अपने, मुझे यहाँ पे बात करने दो। हाँ, अच्छा ठीक है, बतिए के। चैन से रहने नहीं देते, वहाँ पे भी, यहाँ पे भी। हेलो, हाँ भाई, अरे नहीं, मार के भगा दिया यार, दिमाग ज्यादा खराब कर रहा था जो है। ज्यादा गुंडई ना देखो, पहले बता दिए। अरे यार, वो दूसरा कोई है यार, उसकी बात छोड़ो, मुझे लगता है ना, बताया तो पागल है। और क्या? नहीं यार, कुछ नहीं, अपने खेत के सामने खड़ा हूँ, वही देख रहा हूँ यहाँ गाँव का सब चीज। नहीं, असल में चिड़िया चुनत है, वो रखावत है। यार, कुछ नहीं भाई, कुछ नहीं यार, मुझे लगता है यार, ये ज्यादा पागल है ना कोई। तू पागल, तार खानदान पागल। ए भाई, ए, इधर आवा। हाँ यार, बोले तू यार डिस्टर्ब करता है, बात करब यार। यार, डिस्टर्ब हम तोका ना, तू हमका करता है यार। हम कौन डिस्टर्ब करते हैं? हम तो अपन बतलाते हैं। बतलाते बतलाते हियाँ देखा था कंपनी कोनो मीटिंग है, तब तू डिस्टर्ब करता। जब भाग गया नहीं, मरबो करब अब। ज्यादा ना बोले, पहले बता देते हैं। हाँ भाई, कुछ नहीं यार। और बताओ, कैसे हो तुम? अच्छा, चलो ठीक है भाई, फिर रखता हूँ, जो है मिलता हूँ सब, अभी गाँव में मिला नहीं ना किसी से। हाँ, गाँव पिचाल फैला हो क्या? अरे यार, चलो ठीक है भाई, रखो। भैया, हियाँ आवा। हाँ भैया, तू यार काहे हमका परेशान करे है यार? अब भाई मार देबे खान ना। का बाटे, का बाटे, बस ज्यादा गोर्रात है। गोर्रात है जोन आटे। चला जा हियाँ जोन आटे, हम तोरे सबके मुँहे लागित ना है, छोट मोट मनई ताई। ना, हम तोरे मुँहे लगाऊ ना रहे, खुदे पैरिये भे गंधात रहत है। तो उचारब भाई एक बार ना तो मारे लागे, बता देते ही ना, देखब कि हम शहर से आए ही, कहाँ से। असल में यार हमें कि यार बांसो ना बटे यार, मड़ई छावे के यार, एक बांस दे देते, ठीक है रहन। भिखारी का तो चला जाए हियाँ, नहीं मारत मारत ना भाई। हाँ, ज्यादा ना बोल, हमका पता बा सब कहाँ का। ओ भाई, यहाँ आवा। केस? केस का यार, एक इंसान मिल के रहन यार, पूरा हमका लागत रहन पागल रहन, दिमाग खराब करके रख दे भाई यार। के रहन, चिन्हते ना का? नहीं यार, चिन्हत होई तो का दिक्कत ये रही। अच्छा, ये बता यार, डेढ़ दुई साल बाद देखाता है। हाँ यार, उ दरअसल हम कैद में रहे ना। कैद में? अरे हाँ यार, मतलब कि जोन आटे बाबू के हमरे बिजनेस रहन ना, उन्हीं के अंडर में हम काम करत रहे यार। अच्छा, हम तो कहीं जेल में कहा था। नहीं यार, बताओ तो, हम तो करोड़ों कमाए वाला मनई जेल में जावे यार। ओ टक्कल भाई। का बताओ? का हाल है? ठीक है। यार, हम एक गाड़ी ले। तो आज पार्टी हो क्या है फिर? पार्टी तो होबे करे। कहो, हमका लागत तू आज पहिल बार गाड़ी ले आ का? हाँ। तब तो है ये यार, हमरे इतनी गाड़ी है ना, इतनी गाड़ी है ना, चलवइये कम पड़ जाते हैं। सही में? और का यार, अब परसों के बात जाना, हम गए रहे यार लइके जो ना एक एक साथे तीन तीन गाड़ी लइके निकरे ही। कहो। और का यार, अब जो ना रास्ता में जानता फिर मिल गए पुलिस, चेकिंग लगाए रही यार, चालान काट दीस यार। जो ना हम कहे 10 लाख उनके मुँह पे मारे, हम कहे ले, लइ जा, गाड़ी छोड़ा के ले आए यार। भैया का ठेमक दे दे चलाओ यार। अरे यार, जब जरूरत पड़े तब आवा यार, लइ जा, तोका सबका रोक थोड़ी है। कहाँ आवे के पड़े? अब भैया घरे आवे पड़े हुआँ हमरे, पंजाब में। अच्छा। हाँ भैया यार, हल्का में ना ले यार, तोरे सबके ताई जान हाजिर है यार। तू तो गाड़ी भैया, जौन गड़िया हम ले लौटाए दी, फिर हमका देवे दूसर। अरे यार, उहे रखे रहा, एक और उठा लाया, चलाया आप सबके। ठीक है। हाँ। यार, आज पार्टी उल्टी दे दे फिर भाई। अरे चला, शाम को पार्टी ले ले यार, पार्टी बहुत बड़ी बात थोड़ी है, 2-4-10 हजार हमरे ताई कुछ ना हुआ। हाँ, वो तो लागत है वैसे यार भाई। अरे अबे जानता, परसों आवत रहन, रास्ता में एक भिखारी मिले रहन, कहेस भैया खाए के ताई दे दे यार, का बताई, जेब में छुट्टा ना रहन, 2000 के नोट रही, हम कहे दे दिया यार, खाए पिए मस्त रहे। हम तो कहे 10,000 गड्डी दे दिया होगा। गड्डी रहबे ना बे ना, गड्डी में दे दी। दरअसल जानता, जेबिया में कैश लेके कम चली थे, मोबाइल में ज्यादा रहा था। आजकल चोरी के डर है ना। और का, अब जानते हैं, बड़े बाप के बेटवा ही, ठीक तई कैश वैश लेके ना चली। अच्छा, तू अकेला है का अपने बाप को? हाँ, हाँ, हम अकेले हैं। तब है ये। तब लगता है यार, बड़े बाप के बिगड़ी औलाद। चश्मो होए 10-15 हजार को। अरे नहीं, दरअसल जानता, ई चश्मा 1.5 लाख के आटे। हाँ, एसी लगा है ना, आँखी में जो नाटे घाम ना लागत ना। यार भैया, मौक लिया चला हुई ना अपने कंपनी में। अरे यार, तू सब यार काम करे के जरूरत नहीं ना, तू रह दे, महीने में तोका पैसा वैसे भेज देवा करब यार हम। ठीक है भाई, ठीक है। हाँ। चला ठीक है, शाम को मिला भाई। हाँ, हाँ, चला ठीक है, मिले। हाँ, ठीक। देखा तो कितना बड़वार है। और का यार। हाँ भाई। हाँ भाई, बोलो। बहुत दिन बाद यार आया तू। क्या करूं यार, टाइम नहीं मिलता ना, काम ही इतना रहता है। अरे यार, कौन काम आज हम तोका टाइम ना मिलत? कुछ नहीं, हमारे बाबू का ना बिजनेस है वो शहर में, तो वही संभालते हैं, टाइम नहीं मिलता हम लोगों को ना। नहीं, सही है यार, ये बतावा यार, कौन बिजनेस है? अरे वही जो कहते हैं क्या, जो बनता है चप्पल उप्पल। हाँ, हाँ। हाँ, यही सब की फैक्ट्री लगवा रखे हैं ना। भैया सब झूठ बोलता है, जानता है, इनके बाप चोर हैं, नौ चोर हैं, जेल में बंद रहे हैं। अरे नहीं यार, ये पता नहीं कहाँ से मिल गए, सुबह से ही परेशान कर रहे हैं हमको। सुबह परेशान ना, ये खोजे करते रहे इतना दिन से। खोजे करते रहे यार। यहाँ गाँव फेंका था, ये है, हुआ बड़ा बड़ा पता लगा था, गाड़ी ओड़ी फेंका था यहाँ। कहो। नहीं यार भैया, ये पागल है, सुबह से ही परेशान कर रहा है मेरे को। लेकिन यार भाई, ऐसा लगता है शरीर के हिसाब से कि तू जेल में बंद रहा, वहीं के रोटी के आई, इतना जौन आटा शरीर फूली है। अरे नहीं भैया, ये होटल, 5 स्टार होटल की रोटी है, ये जो शरीर में लगी। हाँ, वो सड़क पे मार के खाते हैं। अरे यार, तुम जाओ यार, अपना काम करो, क्यों मेरे पीछे पड़े हो? हाँ, तो हम काम ही करते हैं ना। कौनो लड़की है तोरे पीछे पड़ा रही है यार? परेशान करके रखा है यार। अरे यार, अवधी में बतला, ये हमसे ज्यादा जानता है, ये खड़ी हिंदी ना जाना। वह निहार दिया चार दिन के चांदनी, नहीं फिर वह निहारा पाक लंबी लंबी फेंकत आ, चाहे कुछ हो ही ना। नहीं यार, फेंकत ना है ना, दरअसल जानता हम आई गाँव ना, आपे सब बेच बाच के जाए बहरे। बहरे? अरे हुआँ आपे खुदे तीन तीन चार चार कोठी है यार, हुआँ रहित ना सब केउ। बासक कोठी है? नहीं यार, बड़ा बड़ा मकान है, तीन तीन चार चार तल्ला का। अच्छा, तल्ला तो हम यार, लेकिन यार, तल्ला यार, झुमकम सुने रहे, दुई तल्ला, तीन तल्ला, ई मकान ना समझत है तल्ला यार। भैया, जितना बोलते हैं, सब झूठ है। वो जान ला, किराए पे खुदे रहत हैं। तू यार जा हियाँ से, हटा यार। काहे मारता है? यार, ये जो सुबेरे से मिलके परेशान करता है यार। जरा ता, जरा ता, जो सच्चाई उगलत है। चलो ठीक है, जा रहा हूँ मैं बस। जा यार, यहाँ मांडव लागत आए हमका ला। हाँ, मांडव ना, वो पिचाली हुआ, जा, जा, फेंकत आ गाँव में, आऊ का? तो यार, हम खेत घूमत रहे, फालतू चला है यार। ठीक है, जा भाई। तो भैया रे नमस्ते, आप सबके अपने चैनल प्रेम मस्ती ब्लॉग में स्वागत है। तो भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छी लागे हो तो वीडियो को लाइक करिए, शेयर करिए, कमेंट दबा के करिए, ताकि हम सब सुधार कर सकी, जौन कुछ भी गलती होए हमसे सबसे। सब्सक्राइब कर ली है ना यार। हाँ भैया, जे चैनल पे नया हो यार, आज जौन आटे सब्सक्राइब करे और घंटा के मतलब बेल आइकन बटन दबा दे जौन आटे, और बस आप सब जहाँ रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, ऐसे हमार सबके सपोर्ट और प्यार दुलार, ऐसे आशीर्वाद बनाए रहें आप सब हमरे सबके ऊपर। तो अब मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। Bye bye.